आवत है ना। का करी? चला वो चली। हे, तहार दुइ जने क अबे कहानी खतम ना भए, के लगे सट के बैठा है? अरे, तो हम कहे अंतिम मुलाकात आटे, एक आध घंटा और बैठ लिए, पता नहीं कब रोजी होत है। तो आदत सुधरे न का? एक बाल्टी इनका मारू तो एक बाल्टी हमहू मारू। हाँ, और का, काहे ना तो हमसे ज्यादा तोहरन पिराता ही बाटे। बाबू, पिराता है। अगर एक लाठी हमका मार सुधर बा, सुधर बा। देवरा के नजरिया बड़ा पापी, सैया बिन नथुनिया के डाली हो, सैया बिन नथुनिया। यहूँ आवा, ज्यादा घूर जिन लगावा हुआँ। का भा, अब का भा? ऐसा है, देखा, हमार तबियत ठीक बा ना है। हाँ। हम धान सानी पीट उट पाउब ना। अब जब देखा ना, जब कौनो काम आवत तो तहार तबियत जरूर खराब होइ जात है। तुहिन हमहिन ही पीटे गौना कहिए का? हम कहते मनई का क्या पता लेके पिटवाए। मनई काल पूरा गाँव का रहे रे, एक्को मनई पाए ना है, जानता है? तो का करबू, हमहिन के नाथे रहबू इन दिन अबे? जब तुहिन हम हाथ और के पीटे गाँव वाले, चौरे खान निको लागत है। अब फोन आ, हम पीटे पात अपना। फोन आइ गया हमरे बहिनी के, बतला ली। बात ये है कि यार बस वो फोन एक बहाना है, लेकिन निकल गया बस। रोटिया से बोरी बोरी सानी सानी भात से खइबा त मजा पइबा मेहरी के हाथ से। हाँ बिट्टी बोला। नमस्ते नमस्ते। और भले है? हाँ, भले ही, आपे बतावा। ठीक है, अपनो बिट्टी का बताई है, धान सान पीटे जाता है और अपने अबे पीट ना भो? नाहीं, अबे पीट ना पाए। काज नहीं कौन बेरन लाए दे, यहाँ लगा दीन, अब के छुटता ही ना बा। अपने पीट उठ उठा? हाँ, हमरे पीट उठा, आउ, अम्मी के यहाँ आई। कब आऊ बिट्टी? आज हो ये 2 दिन आए। हाँ, अपने घर के सारा काम निपट गए का मतलब? हाँ, आपा वाला निपटा ले। का बताई, मनई हेर रही, मनई मिलते ना है ना, जान ला बहुत परेशानी है बिट्टी। कहा तही चली आऊ तू 2 दिन बरे। काहे ना आओ, बिल्कुल आओ, जीजक भेज त चली आई। चला ठीक है, मान ला तोरा गाँव हियाँ जाना है तो कुछ कहा हो है ना। हाँ दीदी, एक बात है, हमरे घरे वाले ना जान पावे, मतलब हम वहाँ आ रहे धान पिटावे। चला ठीक है, जौना 2 दिन के चली आओ बिट्टी, पिटाई ले, पहुँचवा देबे जल्दी में। ना बताओ तोहरे गाँव हियाँ से फोन ओन करिहे भाई, अब तुहूँ जिन बताओ, मुँह ना बताओ। हाँ ठीक है ना। चला ठीक है, आज फिर तोरे जीजक भेज देते हैं, चली आओ, वहीं जात हैं लिया जावे। ठीक है, भेज। हाँ, तैयार रहो। हाँ, तैयार है। चला ठीक है फिर, हाँ? और अम्मा हरे सब भले हैं, हाँ? हाँ, हाँ, सब भले हैं। हाँ। चला ठीक है, हाँ, रखत ही, जात हाँ, तोरे जीजा चली आओ, तैयार रहो। जिसने मेरे होठों की हंसी छीनी, अब वही मुस्कुराए तो मैं क्या करूं? ए लम्बरदार। का भाई अब? ओइसो तो है पीटे बरे जौन परेशानी रही ही। हाँ, तो रही तो अब जान लेता है आधी बीमारी दूर होइ जाए सुन के। का भा? मनई मिलते ना रहे ने। हाँ। हमरे बहनियों के जा लिया आवा खाली यहाँ। अब भाई ये बात हम कहित ना, तो कादू तोहार नौकर लागा है सब। पिछली दाएं कहे तो नहीं ले आवत हो। अरे तो जानता है अपने घरे कटाए पिटाए के चली आए अम्मा खिया। और फोन करी बतलाए बरे। क्या है तो नैहरे? हाँ, नैहरवा में आए। ठीक है, अगर हमका सड़ुआने जाए को तो जानती है फिर साढ़ू कैसे यहाँ। अरे तो हाँ, साढ़ू जानता ही हम कैसे है, लेकिन उनका बताउबो जिन करा, फोन वोन आए तो जा बहनिया के लिया, 2 दिन खातिर लिया आवा, धनो पीट उठे पहुँचवाए दे है। चला ठीक है, हम तुरंत ही जाते ही कपड़ा पहन के। हाँ, जा लिया आवा। अरे मुझे इश्क है तुझसे मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। मुझे इश्क है तुझसे, मेरी जान जिंदगानी। बतावा, धान दरावे के बा, एका ई बहरे रखा बा, बदरी भूमि बाबू का हो। हाँ बच्चिया। कहा तई? हाँ। ई धनवा ऐसे न होए, वैसे ढापिन दे, 2 दिन बाद आउबे, जाते दीदी के यहाँ धान पिटावे, तो आउब तो दराए। अई बदरी बुनी भरा, हम सोचे रहे कि दराए ली, फुर्सत हो गया। नाहीं, दीदी बोलाए हैं, जाई पिटाए आई तो फिर आई। हाँ। हाँ। चला ठीक है। बाबू नमस्ते। नमस्ते। ले, जीजा आइ गए। और का हाल बा? बस एकदम घरे जान ला, सब ठीक है। धान उन पीट उठा? वही बरे तो आइन बाटे। अबे धान है तो है ना पीट उठ कहाँ पीट, जब पीटा जाए तब तो चुके। हाँ। पीटे नहीं जाता है, फोन उन में जान कह रही हैं। मनीषा जानत हो कि आवा लिया जा। हाँ। दवा दे जल्दी हो जाए। तो बरे आई, अब जाते ही आज बिहान में 2 दिन में तो पीट इंदा हो। चला, 2 दिन में मान लिया, पीट लिया, फिर पहुँचा दे बिट्टी का। हाँ, ठीक है, हम पहुँचा दे। हाँ। कितना जाए। चला, पानी उनी पी ले तो। पानी सनी ना तैयार भाऊ। हाँ, तैयार है, रेडी हाँ, पनिया उनिया लाके दे दे, पी ले, इतनी दूरी से आवत हाँ। पानी उनी झंझट जिन कर बाबू, मैं जान ले, अब जा जा, कम से कम अब वहीं चले जाइए, तो हटे में लपिया जाए, तब वो सही रह जाइए धनवा। हम तो कहत रहे, जूड़े में जाते हैं, जानत हुआ, घाम भवा, इतना जानत हुआ। चुप रहते हैं, दिन दिन में खेते के रहे वाली मनई, हम कसो घाम शीत ना लागत, ना ठंडी लागे, ना घाम। अच्छा, ठंडियो ना लागे। जाए दे ना, ते रहू चले जाइए, कब कोनो भरोसा ना, नहीं लागे, निपटू जाए धनवो हमारे। अब आपन तहपीठ ओढ़ा ओढ़ा दिया। ओढ़ा दी, का बताई भैया, एका दरावे के रहा, अब बिट्टी जात यहाँ वो हम, अब लौट के यहाँ ते एका दराव नहीं धरे के। परसों हम पहुँचा दे, रात उत में दराई ले। अच्छा, चला, चले कहे चला, चला। यार, चली आए, धनवा हमार दराई कैसे धराए दे, हाँ? हाँ। चला, हम ना तो केहू भेज दे भाई। अच्छा, चला, ठीक है। ठीक है, चलिए, नमस्ते। अच्छा, चला। चला। चला, जा, ठीक है, फिर 2 दिन बाद पहुँचा दे, हाँ। मतलब तैयार उयार पहले से रहू ने? हाँ दीदी, कहीं जल्दी तैयार रहो, तोरे जीजा जात हाँ तो तैयार रहे हैं। ना, बढ़िया करू, समझियो ना, बैठा, बैठा, हाँ, पट से चल। निकल। चली? क्या समझ कर दिल मेरा, क्या समझ कर दिल मेरा ठुकरा दिया है आपने। जीजा रुका तनिक तो। अब का भा? कुल मिलाई के एक्को परक चली ना, हियाँ रुका, हुआँ रुका, जितना जल्दी हुआँ से करे, उतना लेट होता है, जान ले। तोसे की बात करे के रहन जीजा। हमसे? हाँ। अरे चला घरे, जौन बात करे को कर तू ना। घरे बात करे वाली ना हो, हियाँ बात करे वाली है। हियाँ बात करे वाली है, कौन बात ये बतावा? हमका ऊ हो गया है। ऊ हो? ई ना समझता? हाँ, का वा ऊ? हम तो समझते ना ना। हमका लागत है तोसे प्यार हो गया है। हमसे? मजाक देखा जिन करा, बता देते ही। मजाक ना कहती, सीरियस लेते ही हमार फेफड़ा धड़कन सब लागत है फाट जाए। तोसे बताई सही से एक बात? हाँ, बतावा। हमका खुदे हो गया। पहले काहे नहीं कहा, हाँ? अरे, तो हमें डर लागत है, हम कहे सुनो अपने दीदी से तो बता दे, सब गड़बड़ा जिए फिर मामला है। नहीं, ऐसे थोड़ी है, बता दी, यही बरे हम तोसी बता दिन ना। एक काम करा। हाँ। अब बैठ ले पीछे। हाँ। ये राज राज्य रहा है हमरे तोहरे बीच में, का जान लू, का तो फैलिंग ना चाहिए, फिर हमरे घर चलते नहीं आया, आओ 2-4 दिन बाद आओ। चला ठीक है, जल्दी चली। ना दीदी लखत हुई है। ना, ना, कहत हुई है, इतनी देरी का करत हैं दो जने ना? ठीक, बैठा बस, तुरंत चलिए। चला। कहाँ गऊ? आई के का? आओ, उसे कच्ची पक्की धार ले आओ। का कहा था? फिर से कहा था? कहे कच्ची पक्की धार ले आओ। आ जब तोहरे जौन दुई जनी बाटी आवत है ना, कच्ची पक्की धार छोड़ो दे, हमरे बहिनी बेरा धार तक कौन मंगावत है? अरे दुल्हनी यहीं आया तो मतलब लिया के आओ तो सफर से मान ले हम कहे कि हाँ, सफर से इंग्लैंड से आवत है ना, वो दुल्हनी नहीं आवत। इनका मजाक करे का आदत है, और भले रहू। हाँ, खुश रहा। और तू भले रहो? हाँ, ठीक है। भले चली आओ बिट्टी, चला पानी उनी पी ले, जानती है धान पीटे का है। हाँ, चल। जानती है बिट्टी, चला जो ना खाना खात हो खाई ले, और ना चला जो ना धनवा पीट ले ना लग के तो, तू तोरे जीजा, हम आवत ना, कहबे चली पीटबे कर का करे के। हाँ, तू तोरे जीजा चला, हम रच के कोर ओर डाल दी, भैंसी के पानी पिया दी तो आई। कहाँ गए जीजा? वहीं बाटन बुला ले ना, वहीं वो थक लगा बैठा। हाँ। चला ठीक है, हम जाते बुला। हाँ, दोनों जने चला पीटा, हम दोनों कोर ओर डाल दी तो आई, ठीक है? ठीक है। हाँ, चलो। चला ले, फटाफट मारा, साफ हो जाए, कितना रहन गया, देखा था ये है। देखा था, कितना रह गया, बस पूरा खत्म तो कइ देहा है जीजा। अरे, आपन दू प्राणी के हिस्सा कइ डाहे, तोहरे हिस्सा रह गया है बस। काहे से कि मैं ढेर के खाई थी यहाँ आई के? अरे, अब अपने बहिनी बरे न करबू, का हमरे बरे करबू? जिसका तुझे था इंतजार, प्राणों से ज्यादा जिसे करता था प्यार, वो परी आ गई, आ गई। तू रहबू त तनिक हमरो मन लागे, जानती क्या है? अच्छा। तो हाँ, अच्छी बहिन दीदी है। रहे से ना मन लागत है, हम का तो? अरे तो हाँ, दीदी का वही मान ले, जान ले, हमारी जिंदगी बेकार हो गया जब तू मेरे हाथे लग गई। बतावा, तोहरे साथे पीछे तो हमको नीके लागत है रख के, उनके साथ हाँ, अबे ताए तबीयत खराब रहा ना, तबीयत ठीक हो गया होए ना। अरे तो जान ले, एक प्रकार के तू बुखार के दवाई नहीं हो। हाँ, तबीयत खुश हो गया होए ना। एकदम जान ले कि चकाचक हो गया है, ये भाई रपट बहा देते ही कितनी देर लागी। कहा तही? हाँ। वह कुछ देर पीछे हम बैठ के आराम कर दी। अरे नहीं पिटावा जीजा, तुम पिटावा, जानता है? अरे तब तू आया है पिटावा, जब थोड़ थाड़ पिटाए ले का। अरे जीजा, लागत हमरे अखियन कुछ परि के का धन हो। चला, तई चल, देखत आवा, आवा, छानी माव निकारत है, आवा, आवा। का बताई सारे का, लगन के पहिले सार पेट गड़बड़ है, लगन में का हाल है। चली डॉक्टर से कौनो दवाई बढ़िया ली, नहीं सार लगन में अबकी जान ला बहुत नुकसान हमार हुई जे। अरे मुझे इश्क है तुझसे मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। मुझे इश्क है तुझसे मेरी जान जिंदगानी, तेरे पास। ए भौजी, भौजी। का भा छोटू? अरे तू हियाँ पानी भरत या, जान ला तोहरे उथब जान ला एकदम पानी फिर जाता है, इज्जत पानी। का बा, तू आए के आखिरी फाट पर ही डरवा तोका कुछ पता नहीं है का? का पता है? अरे तोहरे दीदी आई यहाँ, पता है ना, मिल मिला के गए हैं। आए भैया आए, हम बोलवाए ही, लियाए आए ही, जौन तोरे जौन भैकरा उनका भेजे गए ना आने, लियाए के आए हैं, हाँ, तो काहे बरे आई हैं? आए धान पिटावे हैं भैया, काहे धान नहीं पीटत यहाँ, हुआँ ई सब होता है, जा देखा। चुप मारे रहते। चुप रह तू। अरे हम लौटा रही, कहाँ नजर पड़ के देख ली। अरे का झूठ बोलत है? यकीन ना मनबू, यकीन ना मनबू बिना सबूत दिखाए तो देखा का? छोटकऊ, इस तरह हमरे आर्यन के पापा हाँ ना जानता है। तू चाहे जितना कहबे गंगा मिल के बोलबे तब हम तोहरे आँख में धूल झोंकत है। धूल ना झोंकत है, अगर केहू गंगा मिल के बोले ना, तो हम तबो ना मानी ना। हमार बहिनी इस तरह है ना, हमरे आर्यन के पापा यहाँ। तू जा अपन काम गंगा में ना, गड़ही मिला के बोलाओ, कसम खा ली है। ला पहले वीडियो देखा तू या। देखा, ये तोहरे आदमी हैं कि दूसरे के हैं? देखा पहले, ये तोहरे बहिनी तो वहीं देखा पहले या। का होत है, देखत क्या है या? देखत क्या? ऐसे तोहरे साथे कबो चपका हाँ, गोनही साथे चपका हाँ, देखा। तोका देखात है कि ना, हमका जैसे लगता है एकरे अखिया में कुछ परत ना आएगा है, ये अखिया में ना पड़त है, वाला क्लिप ये डिलीट होई, एका देखा, एमा देखा, अब एमा का बा? अब बतावा, इनके ओठवा में का पड़ा है, बतावा? कदा हो गर्दिया ना है। का मान गयो ना? का बताई, मैं एकदम दिमाग खराब है, कबो जिंदगी में ना सुधरिए। कहत रहे ना, अब हम इस तरह करबे ना करबे, बहिन के देखे ना कि इनके मन बदला रहा, तो इनका बताई थी। जा हुआँ थामा, नहीं पता ना का होई जे। जा त इनका आज बताई थी हम। देखता जीजा, हमार हाथ कितना करिया होई है। अब पीटे उठे ना, का करबे करबू अपन। एक सटकना मारे यहाँ पूरा का ही होता है, का होता है यहाँ? धान पीटे है, रास लीला रचाया है तू। और रास लीला देखत क्या आँखी में धान घुसोर के, ओकरे बाद देखत या गद्दी सद्दी एकदम करिया होई के नहीं। तू गद्दी साफ करता है। का करी हम कहे तो ना देखत है आँखी में धान घुसुर के बाटे का मनीष हो? हाँ दीदी, धान के ना उहे अटे का कथी निकलवावत रहे जीजा से। अच्छा, जब से तू सब बताओ बे, कुल हम पीटन में, ऊ कहते कुल परा बा, ऊ कहते परा बा, तनी देर आए होई के घंटा पे। अरे तब जान ले, मशीनरी सामान या खराबे होई के, तब जान ले आँखी में पड़ गयो इनके। तो जैसे बैठी हैं। दुइ मुट्ठी पीटे, तुरंत आँखी में आके झटका पड़ गया, अब निकाले के पड़ गया। बहुत काल से पीटत है, हमरे ना पड़ गया। आ तहार आदत कबो ना छूटे। चलते ही तोका भाई बाबू से बताई थी। का कुछ जानती है? अरे बैठे तो है दोनों जने, आराम से बैठा रहा, जाता ही बाबू से बतावे, बैठा रहा, तोका बैठवाई थी हम। बाबू से का बताबू? हाँ, बताओ भैया बाबू से। बताओ कि ये जौन अटा धान ना पीटत है, बहिन बोला ही धान पीटे बरे, तो ओका जौन अटा हुआँ बैठे, चरित्र करत है। चरित्र करत है, अरे वैसे तो साली आधी घर वाली होती, मान ला तनी छुइन छेड़ के देत, हमें कौन बहुत बतावत गया है? साली आधी घर वाली होती तो जौन अटे, ज्यादा फालतू हमसे बोला ना भाई, बाबू बताइए का होती का नहीं। जा बताइ दे बाबू। हाँ, बताओ भाई के तहार आदत ना सुधरे, हाँ, बताओ। यहाँ धान पिटवाओ भी ने। एक काम करे, चला उजली घरे। हमको लागत है, तू लागत है ठोकबो करबे का? बाबा का हमको लागत है मामला गड़बड़ा हुआ। तो हमका जितना जल्दी हो सके घरे पहुँचा दे। का भाई पहुँचा दे, का हम अकेले झेलब का, साथे झेले के पड़े, का जान लियो। आवा। चला। बाबू। का बा? का बा? जौन तोरे एक जने सपूत हाँ, हाँ। हमार फिर जान तो मूड खराब करे हैं। बताओ, हम आपे बहिन बोलाए धान पिटावे के, हमार बेइज्जती करावत हाँ कुल। एके सारे का आदत सुधरे न का? बतावा, अब हम आपे बहिन बोलाए है तो ए जौन हमार कुछ इज्जत ये है कि ना ये है? सही है। हैं? अब दूसर दूसर के आई के हम कैसे बतावे? अब हम कहे कि तू जने चला, हम कोरो डारी भैंसी के पानी उनी पिया दी तो आई। ए दू जने का हुआ जौन अटे रास लीला रचाए यहाँ। और वो शादी बियाह हो गया है, बताओ। तो का करे ओका तू बोलबो, वो बस में तो फिरते ना, अब एक महीना तक का सही हो जाते। तब तो कहेन कि मनई कइले, मनई ना मिलत रहन, मान लो उ आए रही नहीं घरे, हम बोलाए लीन, 2 दिन काम कइले तन, तन ए आपे आदतिया कबो जिंदगी में सुधरिए कैसे रही है सब दिन? अब ओका तू सुधार है ना, हम थोड़ा सुधरबे। काहे ना सुधरबे? तहार हम बात चला सारे बताई। आज उनका जौन अटे, राजा तो आज आपे इनका बहन तो तोहिन काट दे। देबे, चाहे धान पीटे जाए, चाहे ना, लेकिन चल के उनका जौन सुधारा बा। चल। चला। चल तो आज बताई। तोहार बहिन तो वही ना। हाँ, हाँ, अरे हमरे बहिनी है। बोल, चुप्पे चुप्पे आऊँगा, समझ में। हे भगवान। रह जा सारे, तोहका बताई। तुम्हार गोड़वे तोड़ देबे का, अपना तो गिरते है, हमार गोड़वा लइ जाबे लागत है। आवो तो हम बचाऊ। तो क्या रे? भले आज का हो? का आदत सुधर। जिन मारे बाबू, जिन मारे। काहे न मारे रे? काहे न मारे? हैं? हे दीदी, मारे जिन जानती है। हाँ, काहे बरे न मारे, तोका ज्यादा पिरात है? इनका ये बाल्टी मार छितरा जाइए, ज्यादा बन गया तो। ए तो आदत सुधरे न का? एक बाल्टी इनका मारू तो एक बाल्टी हम मारू। हाँ, और का, काहे ना तो हमसे ज्यादा तोहरन पिराता ही बात है। बाबू, पिराता है। अगर एक लाठी हमका मारे तो सुधर बा, सुधर बा। हाँ, सुधर। ए दीदी, छोड़ दे, जानती है। का सुधरे क्या है? हाँ, सुधर बा। बचौबू? रुका तो पहले इनके दो तीन चपरा लगा। बहुत मारा था, बहुत मारू, बता देते ही। तो आय आदत सुधरे ना, और तू एका लिया आया है, धान पिटावे बरे, की सब करे बरे लिया आया है? धनवा पीटा जाता है और का होता है, तनिक आँखी में धान चला करा। अच्छा, कहाँ से आँखी फूट गया जो हम वीडियो ना देखे ना, छोटका दिखाए नहीं। आयो रे माँ। तोड़ दिए का बता देते, ज्यादा हमारा दिमाग ना खराब करे। आ तू ना, आ तू, तोहू से ना पहुँचवाउब, हम गाँव से पहुँचवा देब देवरस, लेकिन अरे हरामजादी कब हम है, पहुँचा दे, दिक्कत नहीं है। हाँ, छोटाऊ ले जाए, ठीक है, जीजा। पहुँचा के आवा। ये हमका वीडियो ना दिखाए, ना कुछ जाने ना पाए। आप समझे, सारा कारामती खेल दे नहीं, तैया रुके आटे। नहीं, तोहका दू जने का जिंदगी में ये करतूत चलत रही। अच्छा, खेल। अउआ सब जने खेलत हा, ओकर ना बताई। नहीं तो, मतलब, कहा कि मतलब तोहार ना है भाई, तब जौन मन करे तौन के साथे करबे। बियाह के पहले नहीं चटकत रहनी इनका, हमका सब बतावत है, हमका पता ना लागे। ज्यादा फालतू बकवास ना करे, ठीक है? हमार बहिन यहाँ, हम इनका लिया आए हैं, हम पहुँचवा देब, लेकिन जौन करदस ना तहार तब रहन, उहे करदस ना। अब हम सोचे तोहरो शादी होइ गई ना, शादी होइ गई, तो हम सुधर गए होबे, लेकिन तू सुधरबे ना। हम जाब तो घरे जाब, लेकिन हम इनके साथे ना जाब, जीजा के साथे जाब बस। जीजा के साथे बिल्कुल ना जाए, कहीं ना जाए। बता के बरे जावन यहाँ बस। सोचत हैं जो बाकी आए हो ही जाए रास्ता में। रहा जा, ये सब बात छोड़ा। हमारे साथ तो खुद ही ले आ, दो दो चश्मा आँख लगाए के खुद ही ना आए हैं। हमका का लिया कि कतौ ठेल दिए। हम इनके बाबू को बुलवावत है। हाँ, सही कहा था। हाँ, और नहीं लिया कि नहीं है। एकदम सही कहा था। अब हाँ। बता दिया, नहीं, नहीं, साथे तोका जाए का ना, छोटकऊ के साथे, तोका बाबू को बुलवा के भेजवाओ हम। अब फोन लगाओ तो। बाबू सारी करदस ना बताओ। फोन लगाओ। हाँ, छोट मोट बात कर रहे हैं हम। हाँ, लगाओ। छोटी मोटी बात है, क्यों बाबू साहब जिन बोला, हम जो कहा थे। मार रही हैं, घर में लात दिक्कत है। घर में लात हो, चाहे जौन हो। रुका, फोन लगाओ। कौनो बात थोड़ी आटे, हम कहते घर बात घर ही में रह दे। ऐ साले पट्टीदार ऊंचे दुश्मन होते हैं, जानते नहीं। नहीं, पट्टीदार दुश्मन होते हैं, लेकिन वीडियो में शूट ना हो जाए, अखिया से। अच्छा, अब वही होता, अखिया से देखा था ही। ये मस का ही निकला? हाँ, वो ये बताओ। मसला कि ना निकला है, उछिनावत है। बता, बता। अच्छा, एक ही रास्ता है कहाँ? थोड़ी है, मोहार हूँ कहती है। देखा था इनके सब दने। बाबू का नंबर ये नाम से लिख दिया का? और कौन? जय श्री राम से नहीं है। हाँ। ले लेबो मोबाइल तो ओकर पता ना लागे। तू रोज बदलत रहबे का जाना था? वही खोल दियो, भगवान नंबर वो सही रहा। हाँ, और का, और का। सही रहबे करे तो का। इनके नंबर का नाम से सेव करे हैं, पता है? जानू के नाम से सेव करे हैं। अब एका हरामजादी तो कबो जिंदगी में ना बुलाओ हम अपने घरे, चाहे हमारा सारा सारा करामती तोहरा यार, मिले अकेले तोका ठोका भी। अकेले मिल जाते हम, समझता है, सोचता है। लग जा, लग जा, हटाओ, ये भागा। एक काम करा, हियाँ से जौन आटे ना, हियाँ पंचायत ना करा, चला बाहर, चल, चल हरामजादी, चल। भइल कौन गलती रानी, हमसे ना बतावलू। सुनीला तू साखो बात, हमके जे सताइबा, चली जाइब नैहरवा, बेलना हाथे से हिलाइबा। अभी मैं पहुँचवाए मानब ना। हेलो। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? ठीक है, का होता है? का होता है, काम लगाए है, और का होए? कहा तई चला घरे रच के काम बा। का बा? आवा मनीषा के लिया जा, हमार धान चाहे पीटा जाए चाहे ना। हाँ। या बाबू बोलत हैं। आवा जाओ ना, हुआँ फोन कइ द्या कि दोपहर से अब ना हुए। चला आवा थोड़ी देर तो। जरूरी है, 1 घंटा, 1 घंटा पहले चला आवा। हाँ, ठीक है, आओ। हाँ, आवा, इनका लिया जा, हियाँ हमार बदनामी बुराई ना कराओ। रखा। समझ कर दिल मेरा ठुकरा दिया है आपने। यहीं बैठा रहा, हिले जिन हियाँ से का जान ले। का बा? यहीं तू बैठा रहा, इनके बाप को बुलवावत है। ये लागे बाबू बियाह। इकट्ठा बैठ। अब आए फिर बियाह तो है करउबे। दो लड़के बाप हो गए, शर्म लिहाज ना लागत बोले का। अच्छा, मतलब हम बुढ़ाइ गए, तू लड़के के बाप हो गए ना? और का, बुढ़ाइ जाबे, जेकरे लड़के बच्चा हो जाए तो बुढ़ाइ जाए। तोका कुछ पता है, मरचा जितने झुरात उतने तिताई है। मरचा झुरवा, मरचा झुरवा, और मारा। मरचा झुरवावत यहाँ। बहुत। हाँ? जी मारा बाबू, काहे मरचा झुरवावत यहाँ। आदत सुधार ले, नहीं तोका इतना पीटब ना होइ जावे तू दुरुस्त। एका जाने रहू तू। तोका पहुँचा छोड़ब, कबो जिंदगी में हमरे खिया तू आवे तरसबू। परो परोजने तोका आवे के ना, ना, तू कबो ना सुधरबू। न लिया गयो बे? हाँ, आदमी सही बा, तू ही ना सही है, छुतहर यहाँ तू। बैठ जा, बैठ, बैठ, बोलवा ही, बैठ। बैठा रहे। हिले यार, ना तो काट ही जाओ, तोका इहो जान ले। आवत हाँ। हाँ। चला गया। का होए? का होए का? अब तू जाना, हम का जाने? कैसे कि दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना हो। बोलावत यहाँ। चला वो चली। हे, तहार दुइ जने का बे कहानी खतम ना भए के लगे सट के बैठा है। अरे, तो हमका अंतिम मुलाकात आटे, एक आध घंटा और बैठ लिए, पता नहीं कब रोजी होत है। हाँ, अंतिम मुलाकात तो है ये तहार सबका। आज के बाद कबो जिंदगी में मुलाकात हो ना देबे, एका जान लेहा। चला, बाबू आए हैं, तहार सेवा होए, और तू चला, बाबू से मिल लेता, शर्म लिहाज नहीं होता। झोंका दिया ये ठेसरे में गोहूँ डांट ढीला जात हो। उहे तो कहा तही, कहाँ तू भुइयां बैठा था? हम बाबू के लगा बैठबे? का बा बाबू? खटियो बैठ जा। अरे केस का वाले पर फोन करके बोलवाए रही बिट्टी तोरे। एका बतावा कि हम जात बा। का करत ही? एका जिन बतावा केस I गया। पूछा का करती है यहाँ, धनवा हमार केतना पीटी? पूछा। का करती बाबू, कुछ ना, धाने पिटावत है इनके। अरे धान का हम तो कुछ और सुने हैं, ये सब बतावा कहाँ? अरे हाँ। का सुने हैं? बाबू जौन आदतिया पहिले इनका रही, उहे आदतिया अबे हुआ है इनका दुइ जने का। अरे कौन आदतिया पहिले रही? अब पहिले वह पीछे कर कूक, कर कूक करत रहत गए ने, अब उहे करत हाँ, हमार बेइज्जती करावत हाँ सब। हम कहते बाबू, जीजा सढ़ुआइन है तो कुछ हंसी मजाक न करबे हम। हाँ, मान लो, मजाक करे चाहे, हंसी मजाक होत है, ऐसी ये हंसी मजाक न करे चाहे कि केउ वीडियो बनाई ले, पूरे गांव सबके दिखावे। हे, वो वीडियो वाला बात बाबू, बताई, हमरे हंसिया में धान चला गया रहे ना, तो वह अटे निकालत रहे जीजा, तो वह केउ हमका लगा वीडियो बना लेना। हाँ, ऐसे धान निकाला जाए जैसे तब का दुनिया का कलंक हमरे बिटिया के लगावत हा? के यहाँ लगाई से? ये लगाओ, ये तोरे नहु बिटिया तो वही, ये नहीं लगाओ दुनिया को। अच्छा, ता सहुरुआ जाने ना, तू चुप्पे रहा, बोला जिन। अच्छा, ई बतावा, अबे तो अपने सब केउ जानत ही, भियान इनके आदमी जाने तो काव कहे, और उमा के चोरी से सारा गलती ये नहीं खाई है या कहे, ये नहीं हम फंसावत। ये नहीं? हाँ। हम का फंसावत है? नहीं तो तोहार मर्जी नहीं बाटे, बतावत क्या? आ, का कहत रहे, साली आधी घरवाली होत ही। हाँ, तो एकर मतलब और रही हम और रहब है, दोनों जनी के रखी है। और ओकर शादी बियाह भा, ओकर घर बर्बाद हो जाए कि ना हो जाए? तो अरे, तो हो जाए, घर बर्बाद हो जाए, बेइज्जती होए, गांव बदनामी होए, हमरो बेइज्जती होत ही बाटे। हाँ, ओकरे साथे तोहरो बदनामी होए, अरे, तो बेइज्जती। हम ही कहत ही, जब उनके घर वाले जाने पौते हैं, तब तो। क्यों, घर वाले जानिए तब तू सुधर जा। और कैसे ना होता? जानता है, नीक बात छिप जात, बेकार बात छिपत ना है। आज मनई गाँव के मनई वीडियो बनाई देखावत है, कल ओकरे जौन ससुरे तहाँ पहुँच जाए, ओकर सास ससुर सुन लेइहे, ओकर आदमी सुन ले, तो उनका लात लागे, जौन बड़ी नीक बाटी, जौन हियाँ आज करतूत करत हियाँ। ए, बहुत बड़ी बेइज्जती होए हमारे, बतावा। हाँ? ना, गलती कुछ ना हो, तोका ई बरे धान पिटावे बरे, ई बरे तोका हम भेजे रहे हैं। रास्ता में जा बिटिया, जा तो दो दिन पिटाई दिया। हाँ, रहा दे, धान पिटा, चाहे पीटा जाए, चाहे तू इनका लिया जा, तू। ये अकेल पिटी है अब धान। ऐसे अकेल धान पिटावा है। हाँ, इनके सहूर नीक ना आया है। हाँ। पीटे अब। हाँ। ले जा बाबू, इनका लिया हम लिया के जाब इनका। अब साथे, अब जान थोड़ा आवे न देब, अब कबो न आवे देब। इनका कबो जिंदगी में बोलौबे न करब। हाँ, तो ओका जब आवे के होई मिले, तो आप चली आओ कर वो के। ये मिली। हाँ। हमार बहिनी है, हमार मूड़ काटत यहाँ है, ये हमार बहिनी है, क्यों बहिनी? अगुवानी नहीं। भाई, कितना हम समझाई था कि बिटिया जान थोड़ा सही रास्ता चला। अब शादी बियाह हो गया इनका, बदनामी हो, बुराई हो। सुधरे का आवा यार, 3-3 महीने ना ये ना बैठी रही है, तो मनई तो यार वहाँ तो भगवे करे का। 3-3 महीने बैठी रही है, तो रही है बैठी है, तो तू सारे फिर अब भाई एक तमाचा लेकर अरे, 3-3 महीना नैहरे मा जात हो, परदेस में बाटेन, तो आपे नैहरे मा आए जइहें, फिर चली जइहें। नहीं, तो मैं तोका काहे तकलीफ होत है? लड़के बच्चा वाला हो गया है, सुधर गया है। अरे, बतावा। साथे खेले कूदे यही, अब देखत यार नान के रहे, तब साथे ओलरत रहे दुनो। ये बतिया कहा जाता है कि जब खेले कूदे, तब खेले कूदे। खेले कूदे के शादी बियाह हो गया है, अब हमें बेइज्जती होए ना। नहीं, तब दूसर उमर रही, बदेले रही, अब सयान होइ गया है। अरे शादी कुछ अरे, तो वहीं छोटवा रहे। छोटवा रही, का करबे? पहले ओलरत रहे, तबे ओलरबे। तू हाँ सारा गलती है नहीं क्या? हम इनके फंसाए ने खेलवाड़ करके। अच्छा, ठीक है, तू जा फिर भैया, अब तो का आवे न दे। जा, हाँ, हाँ, लिया के जा। जा, लिया। अब लिया के जा, अच्छा, अब आवे न दे। चला, वही खेत में धान पीटा। इनका ले जा, जा, धान पिटावा खूब। चला, चला घरे अब। भाग, चला।